नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइज, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइज, आज का सीन यहाँ केशव धाम पे होगा, तो प्लीज़ देखिए आप सब। और हम दिखा रहे हैं, हमारी पूरी टीम यहाँ आ गई है, हम पीछे खड़े हैं, देखो। और आज शादी की, फिर से मेरी शादी का सीन आ गया है, मैं कितनी लकी हूँ। हाय, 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 हाय। तो गाइज, फाइनली हम लोग पहुंच चुके हैं शूट पे, जहां पे हम लोग की होगी शूटिंग। हम लोग कार से आए हैं, कोई ऐसी तैसी गाड़ी से नहीं आए भाई। चपुआ गाड़ी है, कार। ये चपुआ एसी वाली है भाई। और तालाब इतना नंबर एक खुदाई दीन, आप सब जब मन कहे तब आके नहा जाए बिंदास। और हमसे पहुंच गई, ये देखो मंदिर पे, केसरी नंदन धाम। तो यहाँ पे होगी आज की शूटिंग। दुल्हन वहाँ पे है और दूल्हा अभी नहीं है, अभी चड्ढी पहने हैं, पैंट पहन रहे हैं। और दूल्हे की माँ वो हैं और दुल्हने हैं, दूल्हे के भाई ये हैं। प्रभात पटेल कैमरामैन। भाई, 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 तो हम भाई हैं। भाई, भाई होइए। और ये इमेजिंग प्रतापगढ़ वाले डोरी बान्हत है, मोटुआ वहाँ बैठा है, कैमरा ठीक ठाक करता है। भैया से बुलाओ। बाकी इनका जानता ही है, बताए कोनो जरूरत ही नहीं है। इनका सब उनका ना, बुलाओ, खाओ, उनका जाना फिर सब। केसरी नंदन धाम। बहुत बढ़िया सीन है। तो ये वीडियो जो ना है, ये महीने में धमाए थे हमारे हिसाब से। यही महीने में आए भाई, लास्ट तक, चाहे 30 तारीख हो जाए, लेकिन आए जरूर। एमसीएम प्रतापगढ़ पे आए, आप सब एमे मजा ले जाए। एमसीएम प्रतापगढ़ पे जाए, पूरा फुल वीडियो देखा, अब मजा भरपूर ला। गुरुजी आए के वही दूल्हा बनाए हैं। इनकर कोट वोट तो मिल गया है, चड्ढा इनका गड़ाई गया है, इसे दिया हुए और टोपी वाली बस। और गोधना है मालिक, गोधना। ये है गोधना। बारात मालिक है। और ये निरहू है, बारात मालिक है ने। और दादी और स्टैंड, बाकी पूरा कपड़ा लत्ता हियाँ बाटे। और हम कहाँ बाटे, अभी यो दिखाई देते हैं। गाइस, अभी रुक जाइए, थोड़ा हमारा लुक ना थोड़ा चेंज है। चेंज है। हम हैं मुनीम, और अगर पूरा कारनामा अगर बताई देब ना वीडियो के ना, तो वीडियो देखे में मजा ना आए। ऐसे हम जवन चीज बनाब ना ये वीडियो में, ओका आप सब सोचेन होगा। मुनीम है भैया। मुनीम है और ये दुल्हन है। थोड़ा चंदन यहाँ पे है। चला, आप लोग लगाओ गुरुजी। हम भी लगाएंगे चंदन और गुरुजी भी लगाएंगे और दुल्हा भी लगाएंगे चंदन। दुल्हन तो रेडी है। हम रेडी। तो गाइज, हम लोग फाइनली शूट पे पहुंच चुके हैं, रेडी हो रहे हैं। बाय, तब तक के लिए थोड़ा सज बज ले भाई, आज कुछ हो नहीं रहा है, बस खाली मस्ती मजाक हो रहा है। तब तक के लिए बाय। Bye bye. तो गाइज, हमारी सीन आज यहीं है। जय। तो सब लोग आज यहाँ देखो रेडी हो रहे हैं अभी। अभी तो हम पहले से घर से ही रेडी होके आए थे और आए थे फोर व्हीलर से। तो बाइक गाड़ी हमारी वहाँ खड़ी है, वो देखो पास में। और देखिए यहाँ मतलब कितना सुहाना मतलब वो है नज़ारा देखने के लिए। और क्या कहते हैं, तालाब तो बहुत ही अच्छा है भैया, नहाएंगे सब लोग यहीं पे। आज कह रहे हैं जितने लोग हमारी टीम में आए हैं वो लोग नहाएंगे, हम लोग भैया नहीं, हमें तो डर लगता है पानियों से ज़्यादा, हम नहीं नहा सकते, लेकिन दर्शन जरूर करेंगे यहाँ। ठीक है, मुनीम जी पूजा करबा? और काहे न करब, सुबह सुबह नहाए धोए। तो मंदिर में इला पहले। ठीक है, नहा धो, हम नहा नहीं। मंदिर में इला। चल, तही रुका, लिख ले। हाँ, तो चला ना। चलिए, हम लोग बाहर से पूजा कर रहे हैं, आप जाइए अंदर। हाँ, घुसिए। जय बजरंग बली की। बजरंग बली का नाम लीजिए, आप जय श्री राम बोलिए। ये कौन सा पूजा कर रहे हैं गुरुजी? देखिए। ये कह रहे हैं, मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं। कह रहे हैं मन चंगा तो कठौती में गंगा, वो तो सही है, लेकिन फिलहाल फिर भी मतलब आप थोड़ा पूजा करिए। जय श्री राम। फूल, फूल नहीं लाए हैं? नहीं, मुझे पहने जाए। जय। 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 बहुत बढ़िया लागे लाग, यहाँ के लोकेशन कितना सुंदर है, पहले देखा। हाँ, बहुत मस्त। केसरी नंदन धाम भरोखन, यहाँ की शूटिंग हुई कंप्लीट। ये थी दुल्हन, हम थे मुनीम और थी अम्मा। ये मेरी दादी अम्मा थी। दादी अम्मा थी और हम लोग जा रहे हैं जूता पहनने। जूता पहन के सीधा गाड़ी में बैठेंगे, गाड़ी में बैठने के बाद सीधा ढांढरे पहुंचेंगे। ढांढरे पहुंचने के बाद हम लोग अपना अपना सीन करेंगे। आप लोग देखिए, देख के ताली बजा के वीडियो को लाइक कीजिए, चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब कीजिए। बाय। गाइस, दूल्हा और दुल्हन बहुत ही आसानी से आ रहे हैं, ये देख लीजिए, आ गए हैं। आ गए। लोग जा रहे हैं। हेलो, ए मुनीम जी। हाँ? आपन छेड़ी ध्यान रखा करा। छेड़ी आपन उनका दी रही है। चलो, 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 चलो। गाइस, हम लोग चल रहे हैं, देख लीजिए। हाँ। चल रहे, पहले बताइए। गाइस, हम लोग जा रहे हैं कार पे बैठने। हाँ, कार कहाँ है? कार आगे खड़ी है। गाइस, इस सीन में आप हाँ? लड्डू चढ़ावे वाला सीन ना है बाबू, ई सीन है। अब जब दुल्हनी लेके जाबे, जौन एक साल के बाद, अब जब तोरे अब होई लड़की है। अच्छा। तोरे लड़की होई गई है। हाँ। ओका पैसा पे लेके आए रहे, अब वही लड्डू ले आओ, तोहरे ये नहीं से मुँह मीठ कराओ। तो गाइस, आप लोग बस ऐसे ऐसे बने रहे, हम ऐसे ऐसे जा ले रहे बोलेरो गाड़ी। यहाँ है, दुल्हन अब बैठने जा रही है। बैठ लिया, बैठ जाओ बेटा, बैठ जाओ। ये खोला, ये खोलता ना यार। खोला, ए खोला। आज केसरी नंदन धाम से पूरी टीम रवाना हो रही है और आप लोग प्यार से एक बार बोल दीजिए, केसरी नंदन धाम की जय। ये इधर, इधर, इधर। गाइस, ये दुल्हन बैठ रही है कार में छतरी लेके, ये देख लीजिए आप लोग। बहुत ही अच्छा सीन लगा है यहाँ पे, जो कि आप लोग तो कभी देखे नहीं होंगे दुल्हन को गाड़ी में बैठते हुए। अभी देख, माता जी को थोड़ा हाथ पकड़ के बैठा दीजिए। हाँ, बैठा रहे हैं। और अपनी और ये मेरी भी जवान अम्मा को भी बैठा दीजिए। सासू माँ है ये। ये गिर जाते, इनका टंगरिया ऐसे टूट जाता है। अरे दई मुका, दई मुका, ऊपर से मारे टेम्पो बैठ, प्रोग्राम की ना बोलेरो बैठी है, बाय।